ए, सुनत हो? अरे, तुहसे कहित है, यह करम, यह सवाई हो। ए जाए पूड़ी और पनीर काटत है, थक जात है वहीं। संसार नेवता करत है, लेकिन तोहरे में नाई करत है। जेके हैं नेवता करे जइहें, तेके हैं सब निपटवाए के तब अइहें। काका, ओ लुटावन काका। कोई गोहरावत है हो? ए, ओ मालिक। और आई का? ओ काका। उठ परा हो। पता नहीं क्या फाट परा दादा। हम हियाँ तक सुनित है बैठी हैं, लेकिन इनका नाहीं सुनाई पड़ता है। हे, कोई गोहरावत है हो? काका। नाहीं उठे हो? ए मालिक। का बा? तो होए द्वारकानाथ। चलो कम से कम जागे तो, अंगरियाने हो तो दादा। का चिल्लात हो का? कोई आवा है, गोहरावत है। के हुआ भैया? अरे हम वही काका। तो आओ इधर सामने आओ। आई था, आई था। हाँ, आओ। आई था, आई था। देखो क्या आई परा। हाँ। आओ, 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 आओ। बड़ी देर से गोहराई थे, काका, काका चिल्लाई थे, बोलते नहीं है। अरे आँख लाग गए रहा। ऐसा ही नौता हकारी करो, देर रात तक जागो। हाँ, इनके बस चले तो हुआँ पाँव पुजाई तब आओ। तो तुहार हो, काकी का, सबके संझा का आइस कहा आया है। अरे, ए, आइस कहा आया है भैया? बप्पा कहे नहीं कि जाओ और दुइ परानी कह के आओ। ये पहुँची हैं भैया, पहुँची हैं। हाँ, पूरी, पनीर, छोला, पापड़, सलाद, ये सब के शौकीन है, ये पहुँची हैं। यहाँ बने ना चाहिए, वो खाए। का है भैया? अरे पतरी पूजा है आज। हाँ, आज पतरी पूजा है, वो खाए। खाबे, खाबे काहे ना भैया? दुइ परानी अइबे, खाबे। तू मानो, हम नाहीं मानित है इसे। दादा, ना ब्याहे पूछी, ना तिलकी में पूछी। अब पतरी पूजा में काकी जाए। काकी लीले खत्तिर तरसी नाहीं है। काकी पाए लागी। का हाल है बप्पा तोरे, ठीक ठाक है? हाँ, बप्पा ठीक है, मजा में है। ओका सुधियान ना आवत है, लेकिन आवत नाहीं हो काका। बप्पा कहे नहीं कि कह दियो कि दुइ परानी चले आई हो समय से ही। नहीं, नहीं भैया, अइबे। तो जाई थे काका। सुनो तो, कुछ चाय पानी पी लियो। ये मोर बहिनी। अरे नाही काका, कुछ चाय पानी ना पियाऊ। अभी बहुत दौड़ाहट है, सबका कहा है। ऐसे द्वारे से ना जाओ, कई बार चाय बनवाए गई। हाँ। नहीं, नहीं, चाय पानी पूछ लियो, बनाए लियो। काहे परेशान होत हो? गुड़ मंगाई हो, बढ़िया ठंड पानी, नहीं कहो तो शरबत घुरवाई दी। हाथ गोड़ घोर के पिया देबो। घर में एको दाना चीनी नहीं, कहते शरबतवा पी लियो। अरे, सब करी हो तू। तो ठीक है, जाओ फिर, नहीं मानत हो। आशीर्वाद दियो, पाए लागी, और चलिए आओ, सबका कही दई। भैया खुश रहो, भैया खुश रहो, खूब जुग जुग जियो। और आयो जरूर संझा, भुलायो ना, चला जरूर आयो। एक बात बताओ, अतरा बरबर बरबर का किया हो, का गुनगुनात हो तो भाई? जैसे उनका डोलाए पाओ द्वारे, तैसे हमसे बाजी। वही द्वारे पाए जाए। तू यहाँ नहीं सोचत कि कब का बोले चाहिए, हाँ? तो कौन गलत कही थे? जतनी देर से हम बोली थे, तो बतिया गलत हो कहा? मारी घूर घूर निहारत हूँ, मारी घूर घूर ताकत हूँ, का बात है? कुछ तो हम छोड़ लेंगे। आए हो, एक बात बताओ, गलत कही तो कहो ना, तिलकी पूछे, ना ब्याहे पूछे। ए महारानी, तू बहुत बोलत ही, बहुत बोलत ही। तू बरिया और दाल चाउर का तरसा होई हो। हमार जब्बे मन करी, हम ये उर्द भी देबे दरी के, और बरिया बनाए खाई लेबे। अरे, द्वारे कोई आवत है, तेका मानी चाय पानी पूछत है। तो का गलत कहा दादा? घर मा चीनी नाहीं है, तू शरबत पियावत हो। घर मा चीनी नाहीं है, तू चाय पियावत हो। हम दूसरे के सम्मान पाई थे तो अपने देई थे, और अपने हैं जब हम देई थे, तब दूसरे के पाई थे। तू का बुरा लाग होई तो लागे। हाँ, छिटकाओ ना सही गलत से। एको बात गलत नहीं कहा है। देखो बस है, तू का जाए कोई तो जाए, ना जाए कोई ना जाए, लोग के कहानी ना कहा। गौवा मा और मेहरुअन का पूछिन, हमका नहीं तिलकिया ब्याह में पूछिन, तो कौन मुँह लेके जाब उनके यहाँ पतरी पूजम खा? तू का घिरिया के ले जइहें, तोहार इच्छा हुई जाए, इच्छा हुई ले जाए। हम ना जाब, अट्ठिर से बट्ठिर, तू जाओ खाए लियो। जैसे हम पहुड़ा बैठे में आराम करे लागत, तैसे तू मुहारा पकड़ बैठ गई। ए, बहुत बोले ना हो। हाँ, हमहूँ दिन भर काम करी थे, बैठी नहीं रही। काहे, कोनो काम धंधा नहीं है का? खाली बैठी है, कोई के इंतजार में होई हो। हमका हटाए पे हो तब तो कोई आई, जब तक हम द्वारा रहा तब तक कोई ना आई। सही कहे हो तू, सही कहे हो। हम तोरे में नाई हन के से रास्ता चलत बने के बलाई और चाय बनवाई, शरबत घोराई। आज हम यही ठिन पहुड़ा देखी थे के आवा तो कैसे तू बतुआत। यही ठिन ना, अब यही ठिन। पहुड़ो यही बहाने पहुड़बे हो, ई काहे नहीं कहते हो आज कहूँ जाए के मन नहीं है। आज बतुआ तू, बतुआ आज। आज तू का बतुआ दे भाई आज। बतुआ। चदरा वदरा ले आई। हाँ, चदरा वदरा लाई, ते ओढ़ी लियो तब पहुड़ा। ए, एक बात बताई, शांत रहो, शांत रहो बस, ज्यादा करकरायो ना ठे, करकरायो ना, घर में चली जा। हमारे तरह तबीयत कबो नहीं खराब है, जितना आपकी खराब है। हमार कोई हाल पूछैया नहीं, न तो झिनकन के बाप पूछत है हाल ऐसे ही, और न झिनकनवा पता नहीं कहाँ घूमत है मेरी कटऊ। एक गिलास अगर पानी मांगो तो कैसे मांगो? ओ अम्मा, अम्मा। या देखो या। बस घूम के आयो, धस से बैठ गयो। देखो, देखो, का बोलती, का तू धस से बैठ गई, तो का करी बताओ, पहुँच जाई। और कौन काम है तुमका? खाली घूमो। हमार तबीयत बहुत खराब है, का जान लियो। ये मेरे जाड़ लाग के बुखार आवत है मेरे, ये पूछो ना। तोहार तबीयत बहुत खराब होती है, तू जब देखो तो तबीयत तोहार खराब रहती है। ये नहीं पूछे वाले हो तनी भर, अम्मा तुका का भवा? ओ अम्मा, चलो तुका कोनो साधन ले आई, चाहे ठेलिया रिक्शा और चाहे बैटरी रिक्शा, कुछ ले आई, चलो तोहार दवाई कराई रही। कहो एको बाजी तो। अभी कलिया नीक नीक रही, नहीं रही। आ तोहार तबीयत खराब होई का? खूब जानी थे तुका, तोहरे बाप के दुई जन के जानी थे। वो नहीं कहता, वो नहीं में रहबो तू। ये घरे परेशान किया रहती हूँ, बहिरे गाँव के मनई हमका तंग किया रहता है, हाँ। ये मुँह बनावत है, ये मुँह बनावत है, देखो। अबे जान तो का बाबा परेशान थे? हाँ, उनके ही तिलक रही मंगरे काका के लड़का का। हुआँ गया ना, हम ना कुछ किया ना कुछ, उनके लड़का गुब्बारा करत रहे। हाँ, गाँव के सब लड़के रहे, वो मेज पर खड़े रहे, पर पता नहीं कौन मेर के गिर के सबे कहते कि हमका कहते कि झिनकन ढकेल दीनी। बताओ, हमको ढकेली थे? गुब्बारा सुब्बारा के चक्कर में लड़के गोड़ हाथ तूर लिया था। हाँ, और तूरी लेबो तोहू, तोहू तूरी लेबो। खाना वाना खाया ना, तब हम देखे रहन कि गुब्बारा खूब सजा है। हमका नीक लागल कि रात को हम एको गुब्बारा निकाले नहीं उनके। हाँ, तो सवेरे हम सोचन कि चले जाई, एक दू ठो गुब्बारा हमहू ले आई, वो आ गया ना। अच्छा, अच्छा। वो टेंट वाले अपन सामान खोलत रहे और तू हुआँ गेवरा गुब्बारा हेरत रहे। हमारे से कान पकड़ के ऐसा, इनका ऐसा, हमका अपने द्वारे से कहीं क्या, अपने द्वारे अपना आयो। यह है बच्चा, हम जानत रहे यह लागी तू का। तू का यह लागी, तू का करे क्यों रहा? चाहिए लड़कन साथे रहिए तो मने यह कह दिया है कि फलाने के लड़का ढकेल के गया। कौनो को मुँह मौका मिली तो हम बताई कि ऐसे काहे कियो रहा हमारा। सबके सामने ऐसे हमका भगाए दी। तू रहे न देबो हमका गाँव दादा, हमार इतनी तबीयत खराब ही, यहू बावजूद तू हमका चिल्लवावत है तो हमका ना आई हो झिनकन। टाइम टू टाइम तू ही तो करती हो। कबो टाइम से ना चाय पिए ना, कबो पानी पिए ना, टाइम से नहाई है, तब इनका तबीयत खराब हो जाए तो हम का करी बताओ? ओ भैया, उनके तिलक रही तो खाए पी ली हो रहा काल, पारुस ले आओ रहा, हमहू खाए पी लिए ना, तो कौन जरूरत रहे सुबेरे जाए के उनके द्वारे पर? अलौआ बलौआ आवत तो हम चली जाई, लेकिन तू गुब्बारा नोचे चली गयो लड़कियन के झुंड में। ओ भैया, धीरे धीरे बड़ा हुआ तो तू ना चेतबो तो के चेत? तू बहुत बड़ा हो गया ना, अभी छोटे तो हन। ये बताओ लागे तू बड़ा हो गयो, कितना बड़ा हो गया बताओ? मनई होयो तो अब समझ जायो। हाँ, समझ जायो, नहीं तो ओ भैया, ये गाँव के मनई कमजोर जानी के खाली तू इनका कहिए। और इसे काल बार आ, काल वो पानी पिए में झगड़ा होइगा, तब वो मनई हम इनका कहीं। तो कहे जाबे करियो। के बफर राम खाना खाएन और गए पानी पिए, वो कहें कि नहीं, पहले हम भरब, पहले हम भरब। अच्छा। और जूठे हाथे से ऐसे, जूठे हाथे से ऐसे डब्बा खोले लगे, मैं दाल चावल सब हाथ में लाग रहा, तो हम उनका कहा कि जूठे हाथ होता खोलो, तो भाई ऐसे कह दिया। हाँ, हाँ। ऐसे कह दिए तो वो क्या कहते, हमारे कॉलर पकड़ लिए तो हमको मार, बड़ा बड़ा मुँह मुँह पात दिया। ओ हमार भैया, तू हमका गाँव में रहे न दे, पूरे गाँव में तू सबसे हमार बैर कराए देबो, सबसे। हम यही लिए तुझसे बतावत नहीं रहे, तू तो कुछ कोनो बात कह दो तो ऐसे तू हमरे बुराई करे लागत हो। हाँ, तू हमें इनका काहे लागत हो? को हुलकार के ललकार के और मनइये, ओ भैया, मनई तोका जुझाए दे हैं कहूँ। हाँ, ऐसे ललकार के पार साल तोका सभे पेड़ पे चढ़ाए दीन और गिरे से बचे हो तू, डार लेके बाहर आए परे हो। ई कहो गोड़ हाथ नहीं टूट। हम गलत नहीं देख सकी, एक बात जान लो, गलत कोई करी, तेका मारब जरूर, हाँ। तोरे बाप के तो ई हाल है कि कोई उनका लेवता ना लिए, तब्बो वे कह दिया था, "हमका पूछो नहीं, हमका कहो नहीं, हमका बुलायो नहीं, ई तोहरे बाप करत।" बप्पा करत हो या करत हो, लेकिन हम ही नहीं करी था। हम आज तो कोई से नहीं कहा कि, "हे काका, हमारा इस नहीं लियो, हे काका, हमका नहीं पूछो," ई सब हम नहीं करी थे, बप्पे करता। कुछ ना कुछ हादसा हो जरूर है, जेकरे द्वारा तू जात हो। हाँ, वो दारू शराब पी के बवाल करत ह, तू होश में रह के कहूँ गुब्बारा नोच के बवाल करावत हो, कहूँ पेड़ पे चढ़ के बवाल करावत ये हो। बैटरी रिक्शा बुलाए ले, अब गाँव देखो, 2 मिनट लागी, बैटरी रिक्शा बुलाए ले, इता है, तो दवाई कराई दी था, पक्का है, लेके आई था। खाली कहा था, एको बैटरी रिक्शा रोक्यो, बुलायो कि ले चलिए अम्मा के दिखाई ले। बस तू बैठा, अब तुरंत आई था, जाई था।